हैं? डार्लिंग, का खेलत हो? अच्छा, घूंघट काहे रहा? हम आवत तोहरे लिए बड़का गिफ्ट लेके, अच्छा। तब तू खोलू। ये रुक रहा, हम आवत हैं। कैसे हो, बड़ा छपटिया जा, सुहाग रात मनाया कि ना? अरे भौजी, का बताई, मेहररुआ इतनी बड़ी घूंघट काढ़े हो, कहा जब तक हमें गिफ्ट न लिया देवे, तब तक हम सुहाग रात मनावे न देब। तोसे इतनी बड़ी घूंघट काढ़े बा, लेकिन बॉयफ्रेंडवा के सामने ना खोल दे देत रही हो। ज्यादा जिन बोला, गिफ्ट लिया तब। अरे दादा रे। ये क्या हो गया? अरे डार्लिंग, इतना गुस्सा क्यों करती हो? तो बुढ़ऊ कहाँ से लुंगी में खोल के मारी निकले? हाँ? अरे हमार बुढ़िया छिनार हमें देत ना रही, इतना घूंघट काढ़े रही, लेकिन हम जबरी ले ली। जानू? सुहाग रात मना के आवत हा? हाँ, वैसे तू कहाँ जात हो? कहूँ ना, हम यहाँ आए देख। बाप रे बाप, कौन नदी गाड़ू गाड़ू यहाँ छपिया के, यहाँ आए बुढ़ऊ सुहाग रात मना के चला गया। चलिए ना। नदी गाड़ू को गया हुआ गिफ्ट लेता है, मेहर या बुढ़ऊ संग सुहाग रात मना ले। हैं? ये क्या हो गया? ये क्या सुन रहा हूँ मैं?